बतावा कगवा कब अइहैं सजनवा, बतावा कगवा कब अइहैं सजनवा। खाब बनाए के जूनी होई गे, मुला एक्कौ जनी के नाय देखाते कि लावा तंची हेल्प कई देई हमार। जबले बहिनी हम ना अगुआबे कौनो काम ताई, तबले केहू का औगतत नाय हमरे घर मा। अब बहिनी हाली धनी दाल वाल बीनी के बहिनी दाल भात बनाई देई। आज बहिनी गाँव मा है बहुत बियाह हमरे भदराई गया है, कब केकरे घरे से बलउआ आई जाए, कुछ कह नाय जाए सकत। मान ला बहिनी के बलावे आई गई और देखी हमरे घरे भाई चूल्हे नाय बराबर, काव कहिए? जान ला कि लड़की दखिनाही के बहिनी हम भरोसे रहब, तो हमरे घरे चूल्हा बरबे न करे, एका जानी ला। अब तो बहिनी जनबे का तू हमरे मारे भूख के लागी जात है। उ तो कहा दतुन कुल्ला कह के बहिनी जोन बासी खाब रखे रही थे, ओका हम पहिले खाई ले आई थे। ना बहिनी हम हिली ना पाई। ओ मम्मी मेरी शादी कर दो जून या जुलाई में। ओ मम्मी मेरी शादी कर दो जून या जुलाई में। मन नहीं लागे मम्मी कॉलेज की पढ़ाई में। ए बड़की जिज्जी, का हुआ रे लड़की? और बतावा बड़की जिज्जी, का हाल चाल है? हमार ठीक है बहिनी, जवन बीती बिताई जाए, आपन सुनावा। हमार ठीक है ठाक है जिज्जी। हाँ बहिनी, मौनी वौनी लेके आया है, कहूँ फिर तो कुछ नाय मांगे पहुँची है। का रे लड़की, जब देख तब ते मांगे पहुँची रहा थे, हरदम तोहरे कुछ नाय कुछ घटे रहा थे। सबेरे सबेरे मौनी डरवा लेके चली दिहू मांगे। हाँ? अरे जा हमार जिज्जी, हम कुछ मांगे ना आए है तोहरे घरे। ये बतावा, सबेरे सबेरे तू मौनी लेके पहुँची गऊ और तोहरे लाज शरम लागत है कि नाय? खिसियाई नाय लागत बहिनी? ए हमार जिज्जी, पहिले हमार बतिया तो सुनी ला, हम कुछ मांगे वांगे ना आए है तोहरे घरे। बतावा, अरे तुका चना के साग खोटे खातिर बलावे। चना के साग खोटे खातिर? और का जिज्जी, तू तो नसही न भड़की जात हो। अरे बड़की जिज्जी, वह ठैया पता नाई के का खेत हुआ, बहुत जोर चना गच्छाने है। और वहीं जौन बढ़िया बढ़िया मोला से बथुआ जामे है कि का बताई। ओ हमार जिज्जी, सरसैयो बहुत बढ़िया गच्छानी है वही मा। चला मऊ तू खोट लावा जाए जिज्जी, देखा तो मार मेहरारू, मार मेहरारू, भरी रात चौबीसों घंटा खोटे खातिर। अल्लाह की कुल खोट खोट निहाल होई जात है जिज्जी। चला अपने सोए खोट लाई। तो बड़की जिज्जी दिया करबू तो एक फुनगी न मिले अपने सबका आँखी देखे खातिर। हाँ? काव करी रे, मना तो हमारा कहत है चना के साग और बढ़िया भुजिया के भात, और वही में कच्चा कड़ू के तेल डाल लिए, अरे मतलब सरसों के, और वही भरा मरचा मीज ले। ये सब निकल आगत है, ये सब निकल आगत है कि हम का बताई। हाँ तो जिज्जी चला हुए तो चला, देरी ना करा। ए लड़की, जेके खेतवा हुए उ बोले बोले तो ना, ना बहिनी घरे और हमें आई जाए बूढ़ा हमरे अथी बरसावे लागे, काहे की कौन जरूरत रही तुका चोरी चमारी करे विधा जाए का? आई दे तू हमार जिज्जी, पूरी दुनिया खोट के निहाल ही होत बा, क्यों नाई बोला जात बा? और तू बड़की बैठी हो बूढ़ा का डेराए, तू ही न बोली जाबू जैसे लागत है। तो हमार जिज्जी, आई का मौनी खोट लावा जाए, तब एक जूनी भरे के बनावे भरे के होई जाए सबका। ये भुजिया का भात जिज्जी, और चना का साग, और ये सब निकल लागत है कि हम का बताई जिज्जी, एकदम जाला जिभिया हमार लुपलुपात है खाए खातिर। अब बताई दे लड़की, चनवा के सगवा तो नीक लगबे करत है, चटकोरे चटकोरे बनवे बढ़िया। हमार बड़की जिज्जी बहुत फायदा करत है, और पेट वोट बढ़िया बकायदे साफ होत है चना के साग खाए। जिज्जी वही बथुआ डालिए के होए थोड़के, और जौन है वह चना के साग, और बढ़िया छौंका बघार के अपन खाए के होए, और जान ला तुहू खताई बहुत फायदा करे जिज्जी, जौन इतनी मोटाई जाती है तू, जान ला कि मोटापा तहार कम होई जाए। अब बड़की जिज्जी, बथुआ के सगवा खाए ऐसा खून बाढ़त है, ऐसा खून बाढ़त है कि जान ला कि चार बोतल रोज खून चढ़ता है तोहरे। हाँ, पूरा ये लड़की, हमका तो मालूम ही नाई रहा। हमार जिज्जी हम कहा था, अगर 10-15 दिन तू बथुआ के साग, चना के साग खाए ला, तो देख ला एकदम हरियर होई जाबू, हरियर। हाँ, और का बड़की जिज्जी, ना हमरे बात का विश्वास हुआ तो केहू और से पूछ ला। हम तो कहत है जिज्जी, जो तुमका पचे के हुए, दुबारा के सोचत बा, तो चला खोड़ के ले आवा जाए साग अपने सबही। तबे और का जिज्जी, यही के मारे तो देखत हियो हम मौनी लेके आ है तोहरे खिया। अरे लड़की, ये मौनी केतना साग तो खोट लिए बे। ये हमार जिज्जी, ये सना जाना, बहुत साग है हमार, है हमार। हाँ लड़की, बैठ, हम तंची है ले मौनी मौनी काट थू। जिज्जी, ना मौनी मिले तो कौनो बात ना, ना गमछा वमछा ले ला, वही में गठिया आई लिहियो। अरे फुरे, ए और का, का जरूरी है मौनी मिले तबे चला? केतना मेहरारू झोला लइके जाती हैं, केतना मेहरारू गमछा लइके जाती हैं, केतना मेहरारू दुपट्टा सुपट्टा लइके जाती हैं। हाँ, भले बताए रे, हम तो भुलाई नहीं गए रहन हैं। बोला ये लड़की, हमसे झगड़ा वगड़ा ना किया खेत में, बताई दिया था ही हम। नहीं हमार जिज्जी, काहे झगड़ा लड़ाई करब हम केहू से, और तुहू से काहे करब? नहीं लड़का, पिछली बार होई गया रहा है झगड़ा। चना के खेत के बगली जोन है, बोआ रहा प्याज, और तू उखाड़ लियो है घोसा घोसा कई। ये वहीं बगले बोआ रहा दुई कोहा, धनियो बहिनी नोच लिहे रहू है। आयु तू, अउ जूतिया बनायु हमका। बहिनी चोराई लुकाई के लइके भाग दिहु झपट्टा मारि के। अउ पकड़ी गएन हम बहिनी, चोर हम बनेन। फूटी गएन उ अलगिन से। अरे नाही मारे बड़की जिज्जी, चला तू डेरा ना, अब की हम ऐसे कुछ ना करब। तू आपन साग खोटे, हम आपन साग खोटब। चला तो हई ललकी, लेकिन अब की हब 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 हब। या ओनिया उचारी ना, केहू बताई दियत हई। अनाई बहिनी तू पियजियो नोच लियत हू, धनियो नोच लियत हू, लहसुनो नोच लियत हू, सरसों जोन नोचबू अलगेन से। अरे हमार जिज्जी, बिना कुल मिले जोन है चना के साग नाई नीक लागत, जानती हू ना? एक मुठा मलुअनी रहे, एक मुठा बथुआ रहे, एक मुठा सरसों के साग रहे, तब तो चटकार के बने चोख के। अच्छा चना के साग बनाई तो तब कत्था लायक लागे। एकरा एक फुनगी उड़ात है, देखा तो कितना बढ़िया के एक फुनगी महकत है। हमा महमा, आ जान ला कि दुइ चार कवर बिना मन के खाई लिए मनई। सरसों, धनिया, पियाज, ई कुल तो नचहिन के परे जिज्जी। ए, तू सोच ले, उ जोने तोरे साथे हमहू बूकी जाई वही। ए, नाही हमार जिज्जी, तू तो अन्ना सही डराती रहा, तो कुछ होए होए ना, चला। तब रुकी रह जाई, हमहू ले आई मौनी मौनी। मौनिया हमारा रखिया है, मुला कोठवा पे है, मन कहा तो जाई उतारी ले आई। ए, जिज्जी उतारी ले, मना कहे तो। वही जाई पहले सीढ़िया हेर के लेके आई, तो वही लागे उतारी। चल थई बहिनी, हम हाली हाली कुल चना के साग खोट लेबे। इनका मोटका तो खाली हम साग पुरवा खातिर लई जात हई बहिनी, मारा लई जात हई बहिनी, कि मान ला के देख ताक ले जाके खेत वत हुए, तो हम लपक के बहिनी भाग लेबे, नहीं मोटका पकड़ी जइहैं, नहीं कूटी जइहैं बला भर। पकड़ी जइहैं बहिनी ना, तब हमरे आत्मा के संतुष्टि मिले, एका जान ला। या मोटका केहू का अपने आगे बहिनी जोरती ना है हमरे सबका। चल रे ललकी। हाँ, चला जिज्जी। लहिया ललकी, एकदम फिर कहत हई, कउनो बवाल किहू ना खेते में है। ले नाही हमार जिज्जी, काहे तू इतना डेराती हऊ? ठीक बा फिर चल।